अरे मोरे माई रे माई, अरे मोरे बापा रे बापा, आजकल यह जुग में का होई, एकदम जुगा जमाना जरी जात बा हो दादा रे दादा, अरे बापा रे बापा। अरे कुली लड़की अपने चौकवा से भागी जाती बाटी, ओकरे पहिले ना होशी होती बा। जब बियाह के दिन पर जात बा, बियाह जौने दिने रही वही दिने याद आई कि हमें बियाह ना करे के बा, हमें भागे के बा, वही दिन भागी जाएंगे अपन बियाह हुआ छोड़ी के। कुली अपने माई बापा की इज्जतियो के तनको डेराती न लजाती, ना गहुओ गाड़क ना लाज डेरी वनहनिन के रह गइल बा। अब बहिनी हमरे के का डेरा लाल, अब हम गयल रहनी अपने नैहरे नेवता लेके, अरे हमार भौजैया भतरा काटी अक्को दाई फोनवा कई के ना बतौले हवे। मैं इतना अपन खर्चा बर्चा कई के इतना देसी कोसा गइनो नहीं, इतने महंगा में बर्तन खरीदनो है, अच्छा धराई सारा सामान, मीठा, किरावा भाड़ा, इतनी बे पेट्रोल महंग भइल बा। वैसे है आई लगा ये बहुत दिक्कत ही होती बा। जे हमार भौजैया को दाई फोनवा कई के बताए दी होत त हम का करे नेवतवा गयल होइत। अब का बताई बहिनी भैया बाबू लोगन, हंसी की रोई की हमरे को समझ है में ना आवत। जब हम दुआरे पे पहुंचनी हुआ है अपने भौजी के, हम सोचनी कि हम लगत केहू दूसरे के दुआरे आए गिनी, लेकिन हम कहनी नाही तो हम अपने नैहरवा थोड़ी ना भुला सकित। कहीं न टेंट लगल रहा, न माड़ो छवायल रहा, न कुछ भयल रहा है। हम सोची अरे दादा दादा, हम कहाँ पहुँच गइनी है। पता न कौन कैसे कुल तो बतवा जान गेला ना, ना आला ना, खाली हमने तीन चार मिला ना जान पौले रहनी, हमने तीन चार मिला नेवता लेके गए लाइन। अरे हमार भौजी ये बहुत गलत काम कइले। जब बहिनी पहुँचनी दुआरे पे हम कहनी अरे भौजी ई का भयल बा दुआरवा पे, काहे कुछ कौनो कार्यक्रम ना होत बा, कुछ खाना पीना ना होत बा? आ जानत हियो दीदी बहिनी लोग, हम तो 4 दिन से ना खाए के गए रहनी। हम कहनी हमरे भतीजिया का बियाह बा, हम चल के वहीं पर खूब धई के चाभब। सोचनी हम निक्का अब की नेग चाड़ लेब, अरे कुल भागी भागी हमारे इनके नेगो चाड़ खत्म कर देती बाटी नी, कुछ मिले जुले के अब हमने इनके ना रह गए बा, कुल भाग भाग बियाह कर लेती है इनी। अब ललकियो देखनी ये भतरा काटी, ये पहुरवा खाए, अरे दादा दादा पहुरवा मैं कैसे देबो कया बताइबो, मैं उन्हें कि मैंने होते गैलन होत लइके भाग गइला बियाहवन रहल हवे। तो बियाहवन रहल हवे तो कैसन पाहुर बयना देबे उन्हें के। बहिनी लोगन कलजुग आई गइल, कलजुग अब कलजुग में केहू केहू चीन्हे वाला ना हवे। ले आई गइल खबरी लाला लोग नानी ले ले हमारे हला लोगन का कमी रहल हवे। का हो हमार बड़की जिज्जी, नेवतवा से कब आइलू हवे अपने नैहरवा से? अरे भतीजी के बियाह कराई के आवती बाटू, खब नेग चाड़ पवले होबू। हाँ हो हमार बड़की जिज्जी, नेगवा में का पौलू हवे? देखाउ तू न, झुमका उमका पौलू है का? अब की कहत रहलू, अब की हमार भौजैया खम निक्का हमर नेग देई। आ काहे न पहिए हो दखिन हो, अरे हमार बड़की जिज्जी ऐसन तैसन घर का थोड़ी नहीं, हमार बड़की जिज्जी जबरे घर का है। हमरे बड़की जिज्जी के नैहरवा सुनीला तीन तीन चार चार ठे ट्रक चलाला, हमारे बड़की जिज्जी के भाईवा नौकरी वाला है, तो काहे ना दी है कुल हो? हाँ रे ललकी सहिए कहती बाटी। ओ हमार बड़की जिज्जी, अच्छा बर विदाई बढ़िया से हो गइले? कौनो दिक्कत उक्कत ना भइले, कौनो बरतिया में लफड़ा उफड़ा ना करे रहने? अब माई लोगन से हम कैसे बताई, जब बराती आई तब ना लफड़ा होई। जब हमार माई बियाहे के एक दिन पहिले में भागी गई, कैसे बारात आई, कैसे लफड़ा होई? नाही रे ललकी, दखिनही कवन बात ही होई रानी मोरी, तहु जवन ही कवन लफड़ा होई, जब हमरे सब नौकरी वाला, हमरे सब पैसा वाला है, कौनो बात ही ना। बर विदाई बहुत बढ़िया से भइल रंग से। ऊ हंसी मजाक भइली ललकी दखिनही बियाहे में, तोहने से का बताई, ऊ हंसी मजाक के हरदम हंसत हंसत एकदम पेटवा तो पिराए लगल रहल हवे। हमार भौजी इतनी खुशी रहली, हमार भौजी खुशी के मारे उ दानी पुण्य कइले के तने के का बताई, हमें तो खूब देहले है पैसा कौड़ी। ए हमार बड़की जिज्जी, त पवले होबू तू 4-10 हजार, हमनन के दई देत तू नोही में से एक हजार रुपया। को हमार माई लोगन जौन नेगवा पौनी उ लौकत बा, जतना खर्चवा रुपया कई के गईनी है, उ ना लौकत बा, केतनी हम अपन रुपया फुकनी है अपने भतीजी के बियाहे में। हाँ हो हमार बड़की जिज्जी, माने के परे तुहे, जतनी गाय में बितासा है सब से ला ला अब लिपस्टिक बिंदी अपने भतीजिया खातिर, जूरा कंगना रखती रहलू अब देवे खातिर। आ साड़ी खरीदले रहलू 10,000 का अपने भतीजिया के, कहलू हमरे अखी नोखर के भतीजी बा, देव अपने भतीजिया के साड़ी। ओ हमार बड़की जिज्जी, तोहार भतीजिया पसंद कइलन तोहार 10,000 वाली साड़िया? हमार भतीजिया कहला कि हम पहिन के जाबे करब साड़िया, हम दूसर साड़ी पहिनबे ना करब। हमार भतीजियन के अइसन तइसन ना जाने, हमार भतीजिया तीजिया बहुत सही है। ओने एकदम गाय बछरू की नहीं जान ला, जौने खूंटा बांध दे तौने खूंटा पर लई, ओने केहू से बोले चलती ना, केहू से उतना मतलब कोतलब ना रखैनी, अपने ही घरे रहनी ना, अपने काम से काम रखैनी। ओने के चाहे 200 का साड़ी दे दे, चाहे 10,000 को, ओने एक दाई फीस ना करती नी हमार भतीजी जवन है नी। अरे हमार बड़की जिज्जी, तोहार भतीजिया तब तो लायक है नी हो। और नहीं तो देखती हो हमार बड़की जिज्जी, आजकल का लड़कियाँ कैसन है, कुल चौकवन पर से भागी जाती बाटिन अपने बियाहवा के दिनई से। नाही रे ललकी दखिनही, हमार भतीजो तीजी वैसन ही ना है जी, ऐसन त कहती बाटी। हमार भतीजी कैसन केहू के पइबे ना करी है, वैसन केहू के भतीजी ना होई है। हाँ हो हमार बड़की जीजी, तब तोहर भैया भौजी अब समझ ला गंगा नहाई ले हन अपन बिटिया बियाह कई के। हे बड़की जीजी, तब जब मिठाइया लेके आइल बाटू, द्या हमने खावा लेता, हमके जाए ली अब घरे घास से जाए के बारे। तू आज नेवते से आइल बाटू, जाबू ना घासी के। अरे ललकी दखिनही, हम तो मिठाइया ना ले आइनी, ये मिठाइया हमार भाईवा कहला चल बहिनी जो ना हम लाइके दई जाबे, सामानवा बिल्कुल हमार वहीं परल बा। ठीक है तब हमार बड़की जीजी, हमने चलत बाटे, जब मिठाइया आई तो हमने के बलाई के दई दीहा। ठीक है कुलिन, दई देब, हम जाता नहीं। भतरा काटी ले ले, दूसरे घर का इंक्वायरी ज्यादा लेवे आई जाइनी, बढ़िया से बर बिदाई भई, बड़की जीजी आई लनी पूछे। अब कैसे बताई माई लोगन की कि हमार भतीजिया भागी गई बा। अगर हम कुछ बताई, कुछ कहब तो हमारे बेइज्जती होई ना, तेकरे नाते चुप रहब, केहू जनबे ना करी जब तक हम बताइबे ना तो। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। हमारी कार्टून वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।